सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं फिर दिन की नई शुरुआत प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं फिर दिन की नई शुरुआत प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं फिर दिन की नई शुरुआत प्रभु। अरे मोरे बाप रे बाप, ई देखो, हम घर भरे में झाड़ू पोछा मार दिहउँ, अबहीं तक ये सुसुआते हैं। बाप रे बाप, यनहिन के राम का राज आए बाटे, हमका त करत ही बीतत है। तावल बहिनी लोग, मने हमका भाई सुबियर संझा दिन दुपहरे 24 घंटा लव झौं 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 लाग रहत हमरे जू का। आ ये यहाँ अबहिन 8 घड़ी ले सुसुआते हैं, इनका केहू बोलइये नहीं है। हमहू न बोलब, हमहू चलत हई आपन खेते बारी लपटियाई जाबे, जवन मन कहे तवन करे, जवन मन कहे नहीं करे। अरे बाप रे बाप, ई हमार नइकी पतोहिया अबहीं ले सउतई बाय दादा रे दादा। लाव जगाई दी जल्दी से, नाहीं त बड़की पतोहिया कहूँ देख लिए ना, त इहे कहे हमरे जियरा का कलियस मचाए रहत रहिन ही सब जनी, आ इनका केहू बलारे नहीं बाटे। ए बच्ची छोटकी, ए छोटकी, छोटकी, अरे उठ जा बच्ची, उठ जा, उठ जा, सुबियर होई गवा, उठ, चल मुँह धोआ, उठ, चल चहिया बना के देबी नहीं। का भाई अम्मा? अरे बच्ची, उठ के चलो चाय वाय बनाओ। सुमकियर होई गवा है, अब तक तो चाय पानी पी लिए थे हम। वो तो भगवान के बहुत बड़ी कृपा का भाई तोहार जेठनिया उठई नाई बाटे, आ नहीं देख लिया तब झौं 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 करे लागत। अच्छा ठीक है अम्मा, ठीक है, हमरे समझ जात है, चाय वाय बनाए के लाई थी। जा, जा बना ला बच्चा। अरे जाई, अखिए नाई खुले आवत है, सुबेरवा के जनिया कुछ ज्यादा ही निदिया लाग जात है। मरहिन कुल गरज नाई पड़ा है, हमहू चलत हई टुन्न मार के सुअब, हैं नहीं तो। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे दखिनाही। ए बड़की जिज्जी, आज बड़ी देर ले सोवत यहाँ, का बात है? तो ना है, उठे झाड़ू बहाड़ू करे बहिनी, सब काम धंधा कई लिहूँ। अबहीं तक छोटका अबहीं तक उठी नाई है, हम कहे देखे तो अबहीं तक सोते हैं, हमहू नाई बोले, हमहू चली आयो। अब जाई जगावे बूढ़ा। का कहत यहाँ बड़की जिज्जी, अबहीं तक उठी नाई है? और का, अबहीं तक सोवत यहाँ खराटा मार के। ए बड़की जिज्जी, एक जमाना रहा अपने लोगन के शादी बियाह भवा के सुबेरे सुबेरे उठ जाई, कुल्ला फराकत कई के आए जाई, सगरो काम धंधा सब कुछ कई के धई दिया जात रहा। अब एक जमाना आई के बाटे। अरे ठीक है रे दखिनाही। यही कहत यहाँ बड़की जिज्जी, कहे के ना चाही बड़की जिज्जी, बूढ़ा बहुत भूजी खाई अपने लोगन का, बहुत भूजी खाई। और का रे दखिनाही, सही कहत है इस ते, वह सब निकरत है अब। कहे के ना चाही रे दखिनाही, अबहीं अपने लोगन के चहिया पियत बूढ़ा देख लेत रही है ना, तो रसोई में घुसई नहीं देत रही है। तो जइहो पी लेत है, दाना खाई ले, नमकीन खाई ले, पापा खाई ले, जीरा खाई ले, बिस्कुट खाई ले, पापा खाई ले, रोटी खाई ले, दाल भात खाई ले, सब खाई के रसोई में घुस जात है, दे देत है, इसे खाई लेत है बुढ़िया। अरे ये जिज्जी, सब निकरी, निकरी जिज्जी, सही है कहा बाटे, सबर का फल मीठा होत है। लोगन जितने उनके बारे में ना अच्छा सोचत रहे हैं कि कुछ होई नहीं, कुछ ही ना करी, ऐसे गलती ना होए, ऐसे गलती ना होए, ऐसे ना कुछ होए, ऐसे ना कुछ होए। अब वह सब ना, तो उन्हें हमरे से उनके पिछवा लाग रहत रही, झो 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 करत रहनी है। और का बड़की जिज्जी, सही है कहती है। आ छोड़ो तुहू झमेलो बड़की जिज्जी, आ चली तिनची देखी कंडिया खड़ी करे कहा जिज्जी, खड़ी करे आवा जाए, नहीं तैहे जान ले बड़की जिज्जी मोर। हैं, ठंडी हुआ तो है, एक जनते यहाँ केहू करे धरे त बाई नहीं, अगर ना चलबे, ना खड़ी होबे, कहूँ बरखा बुनी आई जाई, कौनो मारी से, दऊ महाराज के का कहा जाई सकत है। हैं, बरसे लागी त सगरो कंडी भीज जाई बड़की जिज्जी, न तापक रह जाई, न लगौना रह जाई। आ जेका मुँहे डलावे कहा डलावा करी मुँह। न तो अपने लोगन के पानी में फिर जाई। माने न बरसात देखा गए, न ठंडी देखा गए, न गर्मी देखा गए, न धूप, न दुपहरिया देखा गए, पाथ पाथ आवा गए सगरो कंडी। अब खड़ी हवे बेरी उहे कहा बात देखती हा, कहूँ बादर बरखा होई के कौनो मारी तो सगरो कंडी बर्बाद हो जाई बड़की जिज्जी। आओ चला ओका सब खड़िया दिया जाए, जवन झुरान हुए, जवन नहीं झुरान हुए, उल्टा पुल्टा कर दिया जाए, ताकि झुराई जाए, लगावे टाइम ले आवा जाए बड़की जिज्जी। हैं? अबहीं तक चहियो ना पिया है रे दखिनाही, कैसे चली बताओ ऐसे? कि जिज्जी भुलाए जा, भुलाए जा, चाय पानी भुलाए जा बड़की जिज्जी, आ चला, चला जिज्जी, चलो कंडी पहले खड़िया का आ जाए। अच्छा चल, चल खड़िया आई जाए, कलुआ अलुआ गइन स्कूल कुल मिलिन? का पठाई दिया बड़की जिज्जी? कलुआ गए, रिंकी हो गए, पिंकी हो गए, मिंकी हो गए, कुल का पठाई दिया स्कूल। या घरे रहतिन, झ झ झ करे रहतिन, जू के नरक करे रहतिन। कहूँ उधर मांगतिन, कहूँ उधर मांगतिन, कहूँ उधर मांगतिन, काव काव करी, कौनी कौनी आरी दिए। यही मारा कुल का पठाई दिया स्कूल, एक को ना छोड़ा। हैं? अच्छा चल, चल फिर चल खड़िया आवा जाई। करे दखिनाही, एक ठी बात बताओ हमका। का है बड़की जिज्जी? करे दखिनाही, ई छोटकी आए के 4 दिन में का ऐसे बुढ़िया का घिस गागर का दे दी, जवन अपने लोग ही 30-40 साल के होई गयो, नाही दे पायो। माल आए बड़की जिज्जी, माल आए, तू नहीं समझबू। उ का है दखिनाही? ए बड़की जिज्जी, ओका समझे खातिर ना बहिन, तुका और 10 साल लागी, तब समझबू। अब कवन 10 साल लागी रे, अब तो 10 साल में टैं पाँय पिस होइ जाबे। का बड़की जिज्जी, का कहत यहा तुहू? का कहत हई का? आ 40-45 साल के होइन गयो, आ 10 साल में बीते बीते 55 साल के होइ जाबे, 55 साल जाए के बादे टैं पाँय पिस्सै हुए का है। ए बड़की जिज्जी, अस नाही कहा, हमरे समन के का होई? का होई का, जवन हमार गत उहे तोहार गत, और का होई? अरे तो बड़की जिज्जी, काहे नहीं कह दिया तू बड़कऊ से काजू बादाम पिस्ता लई आवे, रोज खाओ भिगाए भिगाए के, अब फिर से जवनिया आई जाई वापस। अरे तोरे बड़कऊ वही लायक होतिन तब काहे करे दखिनाही आज तोरे मुँह रहा यस कहै का? अरे बड़की जिज्जी, का गोली मार दिया हम? नीके तो कहत हई, बेकार तो कहो नहीं। कलुआ के बप्पा केतना लइया काजू बादाम पिस्ता तोका खवावत हिन रे दखिनाही? अरे हमार बड़की जिज्जी, अब तुमसे का छुपावे का है? कलुआ के बप्पा तो हमका यस खवाए दिया थिन, यस खवाए दिया थिन ना कि हमार काजू बादाम ताके के नहीं मन करत है। अरे, अरे, फिर हम जान गयो केतना खवाए दिया थिन। हमका ना बताओ तू केतना खवावत ही। अरे बड़की जिज्जी, का तुमसे छुपावे के है? ना कलुआ के भय पे जानो काजू बादाम पिस्ता, ना रिंकिया के भय पे जानो, ना पिंकिया के भय पे जानो, वही मिंकिया के भय पे हमरे बहनोई लई आए रहिन है बड़की जिज्जी। उहै चाहे जवन खाए पी के जानो, नाही त इनके करे कमाही त नाहिन खाए पी के जान पाए। तब जब तुअर मनसेधु सऊदिया कमात है नाय तै जनती, त हमार मनसेधु त भट्ठा प कमात है, हम कहाँ से जनबो काजू बादाम? अरे अगर आँखी में घसरे के मिल जाए ना, तब बहुत बड़ी बात है। ए बड़की जिज्जी, छोटकी के बियाहे में डलवा पर मार काजू बादाम पिस्ता के पैकेट आए रहा है, लेकिन बुढ़िया जब कहाँ आँखी में लगावे के दिए हुए, का जनी कहाँ लई जाए, लई जाए, कुलिन मोड़िया मोड़िया धई लिहिस। कहाँ मोड़िया मोड़िया धई लिहिस? आ गुठला, मुठला, सुठला, झुठला तीनों चारों जनी आए रही हैं, आपन लइले गई ना बोरिया में बाँध बाँध के, तब बत सबके ताईं टेम्पू कई गए रहा है। मार बोरिया छल्लिया के लइके गई टेम्पू पे लाद लाद के, आ वही धरे हुई हैं मोड़िया मोड़िया, और का हम्मे तुहें दइहें चबैना चबाई के। बतिया तो खैर सही है कहती है बड़की जिज्जी। ए बड़की जिज्जी, यही में से दुइ चार ठी लइके चलती ना, सझवा सुलगावे के होई जाई धुआं में। लइके वइके कुछु नहीं चलब, बोला बहिन कंडी दुइ बोरिया धरा है घरे, पहिले उ खतम होई जाई तबे लइके चलब। लेकिन एक चीज है बड़की जिज्जी, चाहे देर चाहे सबेर, खाना बनावे छुट्टी मिल गया है। अरे दखिनाही, बतिया त खैर सही है कहत हइस। पहिले हम आयो, तब हम बनायो खवायो, तब तय आइस त हमका छुट्टी मिल गवा। अब छोटकी आइ गइस तब तहूँ छुट्टी मिल गवा। अब तहूँ नहीं बनैबी खवैबी, अब आराम से अपने दोनों जनी बोला बतियाई जाए। अब छोटका करे धरे घरे मई के। सहिए कहत हऊ बड़की जिज्जी। पहिले तू आई त जान ला घर परिवार देखू संभारी आपन, एकरी बाद हम आयो, लेकिन हमार बहुत मदद होई जात रहा बड़की जिज्जी तोहरे रहते हुए। त का करी बहिनी, हमका जवन अवगता रहा कई दियत रहा, हमहू सोचत रहे वहाँ का केतना करी, घरे में तब सब जने रहता रहीन ही, अब त जान ला सब अपने अपने घरे होई गईन। का बड़की जिज्जी, अब छोटका कहाँ केतना करही के रहत है, उहे बनही खवाई के रहत है। अब अपने समन रहे हुए दोनों जनी, त बनाओ, खवाओ, माजो, धो, कपड़ा लत्ता धो, छाँटब, खेते बारी, सकतहूँ शुरुआतिया से निकले लाग रहे हैं। उठाइए ना। हेलो। का हो मझिला भौजी? के बोलत यहाँ हो बहिनी? अरे भौजी, अब तू नाही गन्नवा खेतवा कवरिया घूम जा। तू काहे बहिनी, अबहिन हम कंडी वंडी ठाढ़ करत हई हो। बड़की भौजी ना हई तोहरे सथवा? ए बड़की जिज्जी? ए हाँ, हाँ, तोहार बड़की जिज्जी, हमरे बड़की भौजी गाँव भरे के हई ना। पहिले तो ई बतावा, तू बोलत के यहाँ? ए भौजी, तनी अगर हुए बड़की भौजी ना, उनका लिवाए के लइके आओ यहीं मेड़े वाले डाँड़े खेते के लगे। हाँ, लइके चली आओ। ऊ काहे का बहिनी, का कौनो बात बात होई गवा का? या भौजी, पूछो ना भौजी, आओ अपने आँखी देख लियो, का बात होई गवा है। काहे हमरे बड़कऊ बड़कऊ त ना आए हैं हुआँ? ए भौजी, सही है, समझियो सही है। रखा त बहिनी, आज बताइन देही उनके। ए बड़की जिज्जी, हई कंडी लकड़ी छोड़ा त, आ चला डनौरा वाले खेते गन्नक लगे त। ऊ का भरे दखिनाही? आज बड़कऊ फिर गन्नक खेते में बैठा है, चला देखो त। छोटी छोटी रातें लंबी हो जाती है, बैठे बिठाए यूं ही नींदें खो जाती है, दिल में बेचैनी, आंखों में ऐतबार होता है, जब किसी को किसी से प्यार होता है, जब किसी को किसी से प्यार होता है। जादूगर सैया छोड़ मोरी बइया, हो गई आधी रात कि अब घर जाने दे। जादूगर सैया छोड़ मोरी बइया, हो गई आधी रात कि अब घर जाने दे। बहिया छोड़ा के नाही ठेला रानी जी, नाही ठेला रानी जी, आवा चुम्मा चाटी थोड़ी थोड़ी ले ला रानी जी, आवा चुम्मा चाटी थोड़ी थोड़ी ले ला रानी जी। पीला पीला ओ मोर राजा, पीला पीला ओ मोर जानी, पीला पीला ओ मोर राजा, पीला पीला ओ मोर जानी। पानी में मिले तो लगे पानी जैसे, जिस्म में मिले तो लगे जवानी जैसे। ए रईसी खानदानी, पीला पीला ओ मोर जानी। बड़की जिज्जी, जिंदगी तोहार तबाह होइ गवा। भगवती काटू तुहका हैयवा लोटे लइके चली जाए भट्ठा धरू, सरबियहू पियक्कड़ू। देखे में लौचा लागे बास हैया काटू। तो भगवती माई घरे आज तो कहीं गन्ना खेत में दफना दिया दोनों जने का, हमारा नहीं बरका नहीं। जिंदगी खराब कर दी, तो भट्ठा धरे नहीं के। अरे छोड़ दे, अरे छोड़ दे ललके दखनैया बड़के, अरे छोड़ दे, अब ऐसे गलती नहीं करे, अरे दादा छोड़ दे, बेइज्जती होइ जात बहुत बड़का। चल, कहीं खेत में, आज कहीं खेत में दफना दिया, अब गलती नहीं करे, एक दिन का हो गया, एक दिन का इनके रोज के आदत पड़ गया, जवान जवान के धरे उनके मुँह नाई देख जात बा इनके, इनके भट्ठा धरू के, कड़कटाऊ के, देखे सुने लायक होते और हटाऊ बल्लाहू। बैल बना रहा थे, ये बैल नाही है, साँड़ हुए, साँड़ हुए, भगवती काटो इनका घरे में करे कह दिया तो इनका मिर्गी आवत, दौड़ा आवत है। दूसरे के मन मेहरारू देख के इनके ज्यादा चर्बी सवार हो जात है। गन्ना गन्ना खेते खेते उखड़ी उखड़ी है, बिराजत है इनका भगवती माई भट्ठा धरे लोटे, केहू के पता ना चले, आज इनका दफना दिया भैया लोटू का। ए दादा, छोड़ दे दादा, अब ऐसे गलती ना करे। तुम तो इहे कह के ते बचत ही रे, हैया काटे, हरदम इहे कह के बचत हिस ते। आज तोका नहीं छोड़ब।